जानदार भाई। का हो बिगाड़ू? बहुत बढ़िया, कहाँ जात हो? कहूँ ना, जा रहन बजारी। बजारी? हाँ, करवा चौथ तो है। तब मने दुलहिन का का करे बने बैठाए हो भाई? अरे भाई, जाई साड़ी वाड़ी ले आई, ऐसे जींस मा रहत ही तो करवा चौथ ही तो थोड़ा संस्कारी टाइप के रहे ना। रहबो तू जिंदगी भर लंड बहेरी, मने मेहरारू जाई तब साड़ी मिली, तू अकेल ना लाए सकत हो। अपने पसंद के नाई खरीदब का? अपने पसंद के खरीदी उ भाई, उ हियक नाई हुए। हाँ। अलग के हुए, थोड़ा मॉडर्न टाइप के ही। यह मतलब। हाँ, देखो हमरे सबके मेहरारू ही, चाहे नीक लाओ, चाहे बेकार लाओ, चट दे पहिर लियत ही। तो तू लायो हो? तो कल्हिये लायन। लायो? तो तब? उहे तो जाई ले आई ना, अब आई गवा है तब नाई ठीक परत है। अब पहिरिहैं, सजिहैं, तब जैसे सबके मेहरारू रहे तो इनहू ऐसे लागे ना। तोहरे मेहरारू गुलाम हो बिलांदा, जाओ भैया, का बताई हाल। अरे यार, तब साड़ी ले तो गुलाम है यार। अरे गुलाम नहीं, मुड़े लाद के बैठा है, घूमो हर घड़ी, तभी कोनो नीक चीज हुए। इलाका देखे तो का कही? का कहे कि अपने मेहरारू का जाते कपड़ा खरीदे? जाओ भैया जाओ, तू से नाई बात करे लायक है। जाई ले आई तब। और हो दुकानदार, का हाल? ठीक है बिलान दास भाई, और का हाल? ऐसे बैठो। ठीक है वो हो। अरे हमरे मेहरारू हुए। अच्छा, अच्छा। ऐसा एकदम एक नंबर के साड़ी दिखाओ। अच्छा, तो सबसे अच्छा, अच्छा तोहरे बहुत बढ़िया जगह है पाई गयो भैया। हाँ। ये हाथे रखे हैं भैया, ये हाथे देखो। देखो, अपने पसंद के ले लियो, बाद में झंझट ना होए हुआँ। देखी तो बा। हाँ, हम उ फेरे वाला काम ना कर पाइबे कि दौड़ दौड़ के हरदम आई। ई ना ठीक है भैया, कोनो दूसर देखाओ। अरे, ई हुआँ बनारस से मंगाए ना है। अरे भाई, तब जब ना पसंद, दूसर दिखाओ ना। यह देख, थोड़ा और। देख रे, का देख तो। ई युगांडा से ला है भैया। अच्छा, अच्छा। ई नवा ब्रांड है को? हाँ, युगांडा का हुआ। डायरेक्ट वहाँ से इंपोर्ट करवाया हो? हाँ हो। हाँ, ई नीक लागत बा। हाँ, तो भैया, ये दे दो, पैक कर दो। कितने का है हो? अरे, ज्यादा कहाँ यार, 4500 रुपए के बाबू। ज्यादा बताओ तो 4500 रुपया। बहुत ज्यादा बात है। अरे, युगांडा के साड़ी हो, यका तो पहले देखो। नहीं, युगांडा कोई चाहे जहाँ कोई, 45 से ज्यादा है बाबू। कितना दिया बाबू? 3500 रुपया ले लियो बस, इससे ज्यादा ना दे पाई। घाटा लग जाई भाई। कुछ नहीं लागी यार, यही सामान लेके जाई थे भाई यार, कुछ नहीं लागी। तो पहले बोल दो, 3500 ना, उतना ना दिए, उतने लायक ना। लाओ बिलान दास, दे दो भैया, तहार बात है तो दे दी थे। यहाँ लाओ रे, पैक कर दी। लियो। कहाँ लगाया? अरे मोबाइल में लियो, भेज दो यार। होई गवा। और कुछ? अब और का, और कुल है उनके, और सब वो करवा चौथ के भूखी रही है ना, तो अरे और देख लो भाभी। भाई बदतमीजी तो करो ना। अरे और कपड़ा देख लिया यार। हाँ, तब जब ले लीन तब काव कहत हो और देख लो। चलो। मेहरारू जनतो कितना पसंद, काव काव खरीदे लागे थे दुकान ठीक है। हाँ, नहीं। कोनो दिक्कत तो ना है, बाद में परपंच ना करो हमसे। तो बाद में कौन परपंच करब, नहीं कोई बात है। हाँ, तो चलो। बाय भाभी। उतरो। गोबरा, हे गोबरा। ए। ए सार, जहाँ पाई जहाँ सो जात है। देख, तोर भाभी साड़ी लाइन ही रे। देखो। देख तो। ए, नीक तो है। कितने मिला? हाँ? कितना? अब ओका कुल ना पूछो। दाम वाम ना जरा, बहुत महंगा है। हाँ। और ये साड़ी इलाका में केउ नहीं पाए तो हम साथे लेके गए ना। तब का? अरे बतौते तो सोचते न कुछ का। का? लूट ना गए हो, हम ही सोचित है। नाही, पहचान के दुकान हुए हो। हाँ, पहचान कर रहा। तब अपने पसंदे लाइन ही है, पहिर के कुछ सज वज के तब करवा पूजिहैं, हमें छलनी में देखिहैं। हाँ। तब और कराती के। तो हमारा मेहरवा देखी ना। तब साथ साथ बियाह होई तब देखी ना। जब होई तब ना देखी। हाँ, एक काम करो जाने मन, हाँ। एका ले जाओ अंदर धराओ। ठीक बा। हाँ, खोले ना, नहीं मैलाए जाई। ना भी ना खोलब। अब चल, तोहर काम है। कहाँ? अरे तोहरे एडमिशन हो सार, बात करे के लखनऊ पढ़ावे का। चलो, चलो, हाँ, चलो, जाओ, हाँ। जाओ, जाओ। चलो, जा, ले जाओ अंदरवा, नहीं मैलाए जाई। जाओ। इतना महंगा साड़ी हुआ और पे। कहाँ गए हुए सभे? अरे वो हमरे देवरवा कहिया एडमिशन करवा ओकरा, वही के सिलसिला में गा हन बाहरे। अच्छा, अच्छा, ऐसे जात रहन तो हम कहन चली तहाँ भेटाए ली। ना, सड़िया अच्छा। लायू? हाँ, सड़िया तो लइबे करेन। अच्छा। वही खत्ती गए रहे तो लाइब नहीं भला। कवन में लाइब है, देखी तो। अरे बड़ा नीक बाटे। अरे, हमहू अपने दुलहिन का लायन है। अच्छा। उहै देखी कि तोहार ठीक है कि हुनकै ठीक है। अच्छा, अच्छा, रुको, हाँ। बैठो, देखावत ही, ले आई। यहाँ देखो। हत तोहार भला हुए। का भय? ई है साड़ी तुहे मिला रहा तो अरे, महंगा बा बहुत। ई महंगा है? तब का, 3500 का हुए। अरे, तुहे दुकानदारवा चूतिया बनाए दिहिस। अब 3500 के साड़ी तू पहिरबो करवा चौथ मा? तब कितने के पहिनी? 16,000 के साड़ी लायन है अपने लेबरवा खाती। 16,000? और का, मने ई कुकुर मुत्ता से बहाई दिया। ले जाओ दहिजरा काटा, गाड़ी में खोस लियो अपने। हम तो लागत रहा तोहार भला हुआ, तोहार जीवन खराब है, बिलान दतवा तोरे जिंदगी में लिखा रहा। अच्छा। मने ई साड़ी तू पहिरबो? गाँव गहिन में देखे का कही है? तोहार मेहररुआ 16,000 के साड़ी। 16,000 के साड़ी लायन है। तू देवायो है ना? हम अपना देवायन है, मेहनत करित है, हमरे खूंटा म दम है। तो हमहू नाहीं पहिनबे का, तोहरे मेहरारू से कम थोड़ी ना है ना। हमरे इतना धन दौलत ना है, हमरे बराबरी ना चल पइबो तू। कैसे नहीं चलबा? हमार मरद जाओ, जाओ, जाओ। जाओ, बहुत काबिल है, जानित है। ये अब छुइहै नहीं फलानी। हाँ। साड़ी पहिरी है, ई है तोहरे नसीब में लिखा है, यह है। साड़ी तोहरे नसीब में सरियारी यही पहिन के देखाई, तू आयो देखो कहियो, तोहरे मेहरारू से ना नीक पहिने तो कहो का। पक्का? हाँ, पक्का। फिर आइब हम। आयो। हाँ, जब तू भूखी रहबो, तब आइब देखब, हाँ, वही साड़ी पहिरे हो। ठीक बा। अरे का बा भाभी, ई का रिसियान ही रे? हम एका नाई पहिनब। अरे भाई, बहावत का है, 3600 का हुआ है। इतना सस्ता सस्ता साड़ी, इतना सस्ता साड़ी हम नाई पहिनब, पहिनब, हमें नाई निक लागत बा ऊ। अरे फूल वूल बड़ा सस्ता कहाँ है भाई? हमें ई साड़ी नाई चाहिए, हमें 18,000 का साड़ी लाइ दियो ना, हम नाई पहिनब। 18,000 का? हाँ। मने 18,000 के अभी तक अपने सबके नानी नाई पहिरी। पहिने हो चाहे ना, हम नाई पहिनब। बस, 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 बस। हाँ, फिट है, फिट है। तो कौन टेंशन है, ले जाओ, बदल लाओ। हम ले आइबे, फेर के ले आई है। हमें चाही, हमें एका नाई पहिनब, हमरे आँखी के सामने से हटाओ एका। अरे भाई, कथी यही पाए हम कहे ना वही कि परपंच ना करो, अपने पसंद के लेकर आए रे हरामी। रहे दो, गरियाओ ना भाभी। इतना सस्ता सस्ता साड़ी ला। गरियाई ना, वही कही, तीन चक्कर पूछे ना, कही कि ना, ई है लिया, ई है लिया, ई है लिया। हाँ, तो वहाँ नीक लागत रहा, या नाई नीक लागत। तो का हो तुम्हारे? हमें नाई नीक लागत है, ई सस्ता बा। कुछ कहा तो ना है तुम्हारे? नाई, तो कुछ नाई कही, हमें नाई चाहिए का। मेहरारू करका चाहे मेर हुआ था, बताओ। तू एक काम कर, तू तो करवा चौथ भूखी ना रहो। काहे ना रही? अरे तो मर वर गयो तो विधवा ना हो जाबे। निकल लियो, लाड़ के ना जाबो बस। वाह। तो बहुत जनी तो ना रहा थी। तो उनके आदमी जल्दी से नहीं मर जाती? कहाँ? एंगला 150 साल होई का मरा है, ओकर करवा चौथ ना आ रही मेहरारू। अरे, उ 100 मा एक ठो हो जात है, कौनो कौनो के तुक्का लाग समझाओ इन्हें। काहे, तुहें कै हजार के साड़ी चाहिए भाभी? हमें 18-19 हजार का चाहिए। 20,000 के डाले का। लेकिन हम लाद लाद के हरदम ले ना जाए पाए। जे देखत है, कहते पर मेहरारू गुलाम, वही दिन बिगाड़ मिले कह दिन, मार तमाचा मूत मरते, लेकिन तो कहूँ मरत राज रही। ना तो अबकी भाभी ना जाइए ना, अकेल जाओ लेके आओ। हाँ, तो हम लेके जाई, हम लेकिन हमें वैसे साड़ी चाहिए। वैसे का महंगा लाए, वैसे नीक लेके अइबे। क्या सो वैसे है? मतलब 18,000 के। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हाँ, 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 ठीक है, हाँ, ले। बस। तो देख रही? हाँ, हाँ। हाँ, हम भाई खाना दे दो का खाए। देखे कहाँ रहे हो? हाँ, तो यहीं रहा, खाना ना खाओ, देखो। जा भाभी, निकाल लो खाना, हाँ, जा। जा एक बार। का हो चिरौंजी बाबू? अरे यार, ई सड़िया यार बहुत परपंच होइ गवा यार। का भा? नाई पसंद है भाई। अरे यार, पसंद करके तो लेके गई ना भैया। मेहरारू छछंद तू नाई जानत हो भाई। तो वही पता तो नाई का भवा, ओका हम समझी नाई पाए ना, कहते कि करकच के दिन के हमें ठीक है नाई लागत। तो दूसर ले लो भैया, का कहे? कोनो दूसर दिखाई दियो तो। ले आओ, दिखाई थे भैया। तो भाभी ना लाए अब की? काव लेके आई? लेके आयन तो रहा, घाने तो रहा। देखो, ई बनारसी हुए। हाँ। और ई नेपाली हुए। नाई तो नेपाली नाई चाही भाई, उ छोट के हुआ रहती, होबे न करी उनकी। हाँ, हाँ, यहो बतिया सही कहो। ये कहाँ को है? बनारसी हुए यार। बनारस के हुए हो? हाँ। यार, ई नाई हमें ठीक लागत बाबू, कोनो दूसर देखाओ यार। का बताई बिलान दास भाई, मेहरारू छछन भैया, ऐसा में रोज यार, ये मेर होत है। हाँ। या का देखो भैया, या दे। अरे, हरियर कलर है भैया, बहुत तगड़ा, एकदम लौके लगी है। ई होइ सकत है भाई, पसंद के लिए मैं दे, वो छपा है ना? हाँ, मटका उटका छपा है बढ़िया। मटका छपा है, हाँ। एक काम करो, ये पैक कर दियो। हाँ? और वो का ले लियो बाबू। तोहार बात है तो वापस चली हो, बराबर तो होई, चली था तब। अरे यार, बराबर कैसे हो भैया, वो और महंगा है बाबू। अरे यार, ऐसे ठीक तो वो हमें दिखाई पड़त तब यही ले जाओ। ना तो वो पसंद ना है ना। तब एका और पैसा दे के जाओ भैया। यही मेर ना करो यार, इतना इतना कपड़ा लेके जाई थे तोरे हियाँ से। अरे यार, तब अपने जेब से हम दे दी बाबू। तो कितना दे दी? 200 दे दी? 200 नहीं, हाँ। 500 रुपया और दे दो, ले जाओ। तोहरे लिए ही है ना, तो 1000 रुपया और ली। अरे यार, जब यही मेर हो जात है ना, तब ऐसे होत है। लाओ दियो। लाओ मार दी बाबू। या दे भैया, मार दो इसके नाम पर। जब से करवा चौथ आवा है भाई, हम भिखार होन जाई थे, कसम से बताई थे। लाइन लगा रहते भैया, सोए नहीं पाई रतिया भर, इतना मेहरारू, इतना मेहरारू के कचुआए हैं। ले भैया, यह दे, थैला दे दी था बढ़िया, यस के फैशन पे हिया। ये अपना छपावत हो कि ऐसे आ जात है? अपना छपाई थे, देखन ना हो। या दे हमार नाव, गाँव, नंबर कुल लिखा है, देखो। चलो ठीक है, ठीक है, तब और ग्राहक आई दे होंगे तो वही है। ठीक है, चली थे, हाँ? ठीक है। अब क्या आ तो भौजी ले आओ। अब का करे आइब, अब जब ले लिहन तब यार। अरे तो और तो खरीदे कोई कि अपना अब यह कपड़ा उनके जिंदगी कट जाई। हाँ, तो कहूँ जइहे, ये तो ठीक रही। हाँ, ठीक। का भैया बिलान दास, कहाँ रहे हो? कहूँ ना बाबू, गए हा मार्केट का। अच्छा। वो असल में अपने मलकिन का एक ठो साड़ी लाए रहन। हाँ। तो पसंद ना आया बा, तो वह गए ना फेरे, तो कितने की लाए? सड़िया लायन है। कितने की लाए? ये बता दी, झूठे ना कहूँ बता दे। हाँ? ये भैया 18,000 के हुए। हाँ, तो ठीक तो है यार, बढ़िया, बहुत बढ़िया साड़ी है। यह देखो, यह तो साड़ी हुई क्यों? अरे नाई है, यह साड़ी बहुत ठीक साड़ी है। हमारे मेहरारू चमकी। हाँ, बिल्कुल दिखाई है, दिखाई है करौआ। तब? तू नहीं लाए हो? हमहू अब जाई थे, अब हमहू ले आई। हाँ। तब निकरी थे भैया ना, ऐसा है। ठीक। जाई ना, हमरे मेहरारू जी थोड़ा खैंचा टाइप। हाँ, हाँ, वो तो दिखाते ही। तो अब अंचक पंचा बतवाए लगे हैं। तो ठीक है, तो हमहू जाई थे लावे साड़ी। ठीक है, ठीक। हाँ। रोज ठाढ़ा बान्हो, आए के साल लोग का करत हो? राती में तूर जात हैं। ई कुल का होगा? यह बान्हन हाथ सड़वाए आवत हैं, भैंसियन का परेशान करत हैं। अच्छा। हाँ। अरे बहुत तगड़ा तगड़ा साँड़ है। और तीन चार वो सरगा भी नहीं। हाँ, बाहर अब ना ताल बैठा है, कुछ मिस्टेक हो जाए, हिंग मारे कुल ठाड़ा लगाए हैं नरिया। मजबूत है, मजबूत। हाँ। और का हाल चाल? ठीक है हाल चाल। अरे सुने नहीं? का? अरे वो बिलान दसवा ई 18,000 का साड़ी लावा है यार, बहुत नीक साड़ी है। के का खती हो? अरे मेहररुआ खती है पहले। अरे तब लावा, उ लावा, ओकरे पैसा है, जेकरे पैसा होई जे ही लाई। वो तो बात सही है, सही बात। तोहरे पैसा होए तुहू ले आओ, हमरे होए हमहू ले आई। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। हमहू लावे रहा, अब हमहू जाई कहूँ ले आई साड़ी वाड़ी, ताए। तब ले आओ, अब कालिन है। हाँ। हाँ? तब कहिया लेबो? नहीं, जा बा संझा भरम। हमहू जाई थे ना, बेकाई बाद में बान्हब। अच्छा। थोड़े काम है। तो हाँ, ठीक है, जाओ। जाओ। ठीक। आइ गयो? आइ गए। देखी। देखो, जौन कहू रहा वही दाम में लाए। या। अरे, ये एक साड़ी ना आए हुए। कहाँ हुए? अरे, ये हुआ देखी तो, देखी तो। अरे, यही सर, एक तो भाई वही इतना 22,000 मांगे रहे ना दी। हाँ, तो वह तो हम तो 22 कही ना। तब? अरे, अब बहुत कहे सुने पा। हाँ। तब जाई के 18,500 पा दीस। 18,500? हाँ, अंगूठिया बेच डारेन भैया, जौन पहिरत रहन। अब यहाँ कुल भाभी ना ठीक परत है हुआ। तो नीक नाई बा। अरे, तब अंगूठिया अरे, तुम्हें अपने साड़ी, हमरे अंगूठी के नाई, तुम्हें टेंशन है। है, देखो, गगरी बना बा है। हाँ, हाँ, गगरी बना है, पहिरो, मिटाई दियो, तब पहिरो, का करे है? अब यह पहिरो, अब एका बढ़िया से पहिर के, और काजल लगाई लियो, लाली लगाई लियो, और उ कुल जौन धरे हो ना, कुल पहिनबे। ओका पूरा पहिर के सज जाए राती के। उ लाइसी रे? का? चलनी लाइसी? अबही ना। तो चलनी सार तू काहे ने लेके आयो? तुहे कहे रहन के ले आयो। अरे ले चलनिए ना आइला है तो। परदेस हो तो वीडियो कॉल से कह लेती। हाँ। तब? अरे ले आए बा चलनिया, ले आए। ये हम तो यार हमारे खूब शौक रहा यार। कौन? का? कि करौआ के दिना ना, हाँ। हम भाग जाए खेते हम। ई का करे? ई ना होई बच्चा। वीडियो कॉल करी यार, हमार शौक रहा कि वीडियो कॉल से पूजा ये करवा। ई कुल ना हो तो अब की तब के जलिया वहीं रहो। अरे यार, कुल परदेस रहा थे, हमसे बतावत थे कि हमार मेहरवा वीडियो कॉल से तो हम हाँ, माँ, वीडियो कॉल में और नीक लागत है मेहरवा। हाँ, माँ ना, ठीक है। तो पहले यही घरा कइ लिए, फिर चला जाओ खेतवा में वीडियो कॉल पहले भाग जाब खेतवा में, खटिया लेके वल्ला। ओए चक्कर कहाँ देखा जात है हुआँ? एक चक्कर देखा जात है, दुई चक्कर देखबो दुविधा हो जाई। ई ना ठीक परत भैया, हम तो ई में ना देखब, हमरे सामने रहो, हम आँखी से अपने देखब। हाँ। और वो अखेर ना देखबो, निकोनो देखबो वीडियो में। अखिए से देखब, लेकिन उ वीडियो कॉल रही, ई सामने से रही। बा, कौनो बात समझन नाहीं, दुनिया आगे चला गवा और तू हुआँ पीछे जात हो। भैया के कहे के मतलब वही है कि अब्बे जैसे लगा रहबो तो हे ऐसे कह के देखबो, हाँ। झाट भरे डील है। हाँ, यह चीजें दुविधा पर है। अच्छा। जैसे हम यहाँ खड़ा हन, हाँ। तब ये चलन ये देखी है। तब? तो मैं यह ना पता चली कि चंद्रमा का देखत ही कि हम्मै देखत ही। हाँ। अब वो रहे ऐसे अच्छा, ठीक बा, तब तो खेतवा में चला जाओ खटिया लेके। हाँ, हम गन्नो खेतवा में सारे खटिया बिछाई दिए हाँ। पहले। खटिया का करे बिछाइबो हुआँ? खटिया मच्छरदानी लगाए के, पीछे पर्दा लगाए के, यही मेर महसूस करब कि हम शहर में हन सार। अच्छा, ठीक है, बिछाई देबे। बिछाई दो पहले से ले जाए तो अब फिट है, अब कोनो दुविधा तो हाँ, नहीं अब तो है। फिट बा, कोनो दुविधा नहीं बा। हाँ, ना, अब हमार नाई पहुँच है। अब यहाँ में एक ठो दुविधा लागत है कि भाई अंगूठी बेच के लाओ, कहियो 6 करोड़ के साड़ी ना मांगी। तो सार 6 करोड़ के मांग ले, तो सार एक चीज है हमरे 6 करोड़ को से अब ना है। ना, मैं यह नीक बात है, ई 20,000 का, 15,000 का बात, 18,000। 15 ना, 18,503 रुपए खो, ज्यादा चिल्लाव ना, 3 रुपए साला शुद्ध प्लस खाए लीस। 503 रुपया ज्यादा। हाँ, तब ठीक बा, फिट बा। हाँ, तो हम जाई था बाजारी। ठीक हाँ, है, जाओ, ले आओ। सब्जी। और तू जाओ का फार्म भर दियो सार, कहीं रहा, भरे कि ना है? अबहीं ना है। तो भर दियो सार, 3 लाख जमा करे खे तहार। हाँ, ठीक, हम जाई था भरे दी। हाँ, एक आधा आओ। जाइत बा। देखो, कहूँ कुकुर बिलार ना उठा ले जाए, काट डाले। अरे, ऐसे कैसे उठाए ले जाई? ठीक है। हाँ हो भैया बिलान दास, कहाँ गए हो? का बे, कहाँ गए बिलान दास? अरे, वो खेते गए है, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। वो धनवा होई गवा है ना, तो वो काटे वाटे। अच्छा, का भाई सड़िया फेर के लाए तू सा? लइके आए, अब की पता है कितने का है? हाँ। 18,503 रुपए के बा। 18,500। कह रहे हैं तुमसे ना कि तुमसे महंगा लइके आई है अब की। देखी तो तनी भर। हाँ, तो देख लियो ना। लाओ देखी हम, कवन मेर साड़ी लाए 18,000 का है। कहाँ चले गए, फूल उल छापे लागी सड़िया में यहाँ? लिल्ली घोड़ी का तो 18,000 के साड़ी पहिरी हैं। का भाई नाहीं निकरत है, तिजोरी में बंद किया है? हाँ, ले, थोड़े के लेट लग गए, वहीं धरे रहे, बक्सवा में धई दे रहे उठाए। देखा? हाँ, तोहार भला हुए। का भया? अरे, ई सड़िया कल्हिया हमरे गौवा में आवा रहा फेरी करे। हाँ। हमरे दुल्हन लियत रही, हम फटकार दिहान, हम कहेन ई सब साड़ी ना पहिरो तू। हमार मरद तब गयन है, बनारसी लेके आयन, फिर जुआड़ा लगाए दिहन। और पहले जवन रहा, पटियाला कंपनी के रहा। हायो बकचोदे एकदम, पटियाला साड़ी ना, पटोला साड़ी हो हाँ, है। अब जैसे हम कम पढ़े लिखे हन, मगर कंपनी उहे रहा, उ महंगा रहा। अच्छा। अब मेहरारू का जब देखे नहीं लिया, तो हमरे मन में आवा कि हो सकत है कि शौक बही ना पुरियान हुए, तो एक और ले आए। अच्छा। हाँ, तो का बनारसी लायन है। तो मतलब हम 19,753 रुपया। वो में प्रिंट परा रहा था, प्राइस कम नाहीं हुआ था। अच्छा। हाँ। अच्छा, यही सब सार भड़कावत है कालियऊ। जाई दीदी क्या त्योहरिया दे, तब इनका सार का बताई था। वैसे कहे के नाहीं चाही कौनो बात हम्मे। हाँ। तोहरे नसीब मा महंगा चीज नाहीं लिखा है पहिरे के। हमसे तो कहे ना, हाँ। 18,000 का हुआ है। गटई में पहिरे है ताको, यस तो हमार बिटिया पहिरे ही। अब काने में पहिरे ही, के जानी का 10 रुपया वाला। ओ बड़ा बड़ा हाँ, तोहार भला हुआ, जीवन खराब है तोहार। अरे तुहें भाग जाए चाहे दूसर घर के लिए चाहे उमर रहा बही। रही, 2 पैसा का अकिल नाहीं है। नाहीं जा, फिर बदलुआइब। अबकी देखो 25,000 का साड़ी मंगवा के? वो बिलान दसवा हुए, पढ़े लिखे होशियार है, फिर जाई यहो सस्ता लाई देती। कही इतने ना इतने खो तू जाबो दुकान देखे। करकच करब ना, ऐसे कैसे ले आई हैं? हाँ, अब करकच करो तो चाहे भाई महंगा लावे। अबकी देखो कि हम्मे कह दियो, लिखा चाही कि कितने खुआए, तब लियब, नाहीं, नाहीं लियब। पर्ची चाहिए। और नाहीं कह दियो, पक्का बिल दुकाने लाइक दियो। हाँ, उहे मंगा हाँ। नहीं, चूतिया बनाए दे। हम्मे तो नाहीं लागत है कि यही मेर तोहरे नसीब मा है ना है कौनो साड़ी पाड़ी पहिरे। उल्टवास न बतुआओ। उल्टवासी का, उल्टवासी हुआ? नसीब में बाटे। आवे तो। मना हो जौन पहिरो, पहिरे के तू है, लावे के तोहरे मर्दे, उनमें बिगाड़ू का जात है। मगर हमरे ले परोग जुआड़ा, तोहरे लोग नाहीं पहिर ओढ़ पइबो जीवन मा। ऐसे ना कहो। उड़ो ना, जाओ, भागो, जाओ। अब ना आई तोहरे घरे हम। जौन तोहरे नसीब मा हुआ है, पहिरो ओढ़ो। ना पहिरे तो कहे का? तोहार मुँह ना है नीक पहिरा है। अब मजा आवा, अब भड़कान, दोनों परानी लड़ाई करवा करवे रही। आवे दे दलिद्दरो के, बढ़निया उठा के मुँह खोस दे, मरी जाई हो ही लागे। मैं कत्ती भूखा रहा। ए, ला खाना दे दे तो भूख लाग। अरे देखा करो ना, ये कपड़ा पे मैला आ जाई, बिलकात नाई का तोहरे? ज्यादा बोलो भर ना तू। का हो, अब का भभरी हो? देखाई थे तुम्हें। का देखाओ? रोज देखते हैं, का देखाइबो, हम ना करो ना। है ले जा पहन लो, हम ना पहनी भाई कुल साड़ी वाड़ी। फेरी वाला साड़ी तू ला दियो हमें। 503 रुपए कैसे बहाई देबो? 350 वाला साड़ी लाके हम दियो फेरी वाला। कवन सार हरामी कह रहा कुकुर की 350 का? हमें पता लाग जात है कहाँ से लेके आवत हो और पहिने बनाई, एक जान लियो। पर पकड़ के झोंटा पटक के मारब हरामजादो नहीं का? हरामी नहीं कहते, कहते हम भूखी रहते करवा चौथ हर साल ते हम ये साड़ी देबे। अरे, ये 18,500। 18,000 के नाई हुई, 1800 के हुए। कौन सार कह के गवा? चाहे जे हमसे क्यों कहीं से आई के। तो का नाम बताओ, मैं मारी डाल। हम नाव नाई बतइबे, हमें लायक दियो 18,000 का साड़ी, हमें का नाई करकच ना करो भाई, त्योहारों पहले करकच ना करो। आखिर में हम तोहे खातिर इतना भूखी रहे तो तोहे नहीं सोचे के चाहे कि लायक कहाँ के गोबर? अब की गोबर भेज दिला, कहाँ का? कहाँ है वहाँ दीदी? हाँ। अबे बहुत सार गए तो रुक गए, उन्हें आ जाए के चाहिए। आ जाए के चाहिए। हम भैया ना लाए पाए भैया पहनो। तोहे लावे के पड़ी, हम ना पहिने बेकार, हम भूख तो कौन सार बताई कबा? चाहे जे बतास, तुसे कौन मतलब? बताओ हमें। ना बताइब हम। और अब की साड़ी लेके आओ तो का पूरा बिल हम चाहिए वहाँ का दुकान। यस कर का चाहिए मेहरारू, आज तक हम ना जान पाए। बताओ साड़ी के परपंच करत ही हरामी। हमें नीक साड़ी चाहिए। अरे शर्म ना लागत है, तुम दौड़ दौड़ जाओ दुकाने। तोहरे शर्म लागे चाहे ना लागे, का करे लेके आए रहा फेरी वाले से? हरामजादो नहीं कहे। हम जाए थे अबकी फेर का लेके आई, लेकिन अगर जो बहुत की रे लाग, तो हम काट के तुम्हें ड्रम में डाल देबी हो, बताई। रहाई दियो, अबे तक सुने ना है लागत है, मेहरारू डालत ही मर्दन का। ना, ना, फ्रिजियो काट के कुल धई देते, दिल्ली में ना सुने रहा न्यूज आए रहा। और मैं नहीं का हम कुछ नहीं करब, अगर भूखे रहे तो वैसे चल बसबो तू। हरामजादा, इनके कहती हम जाए हरदम हरदम दुकाने, अब सुबेरे सुबेरे हम कहे दुकाने जाए मुँह उठा के फेरे। बिल्लिया चाही हम्मे अब। बिल्ली, बिल्ली हम ना लाए, तभी शौक ना पालो। बिल्ली नाई, बिल कहित बा जौन मिलत है एकर। अरे बिल जौन रेटवा बना, हिया नाई बिल बनावत है दुकानी भाई। ऊ वाला बिल नाई, एकर, एकर। जैसे सड़िया लिए कितने दिन है, कितने नहीं ओकर बना के दी है। हाँ, बनवाए ले, बस। हाँ, मचाही। हरामजादो कर कतही पता नहीं कौन है। गरियाओ ना। बैठी रही, जो कच्चा के आई हमार। कहाँ हो दुकान मालिक चिरौजी? कहाँ बिलान दास भैया? ठीक है, ठीक है, कोनो दिक्कत ना है। का भाई? तो अंदरवा का कर रहे हो बाबू? अंदरवा यार, वह कपड़ा वपड़ा भाई आन है, पूजा वूजा करा रहे हैं ना, तो पहुंचे ना दुकानी पे ही भैया। अच्छा, अच्छा, तो एक काम करो बाबू ना, ई सड़िया देहो तो रहा। हाँ। नाई पसंद है यार, बहुत करकच हो गया, का फेर लियो बाबू। अरे यार, चूतिया उतिया हो, मने सुबेरे सुबेरे हम यही वापसी करबे। अरे यार, तो तोहरे यहाँ ले गया ना, तो जाई हुआ दूसरे घरे कराए। तो यार, कई चक्कर हम वापस कर दिया भाई, एक चक्कर किया नहीं यार, अरे फिर यार, तो नाई पसंद आओ, वही कहती यार, बहुत बवाल होइगा। हम ना भैया कह पे वापस, जा यार इसे। चला, तो सुबह सुबह मुंह उठाए यार, काहे परपंच? हम ना लेबे यार, ई कौन सा तरीका बा? चार चक्कर हम एक साड़ी भैया, तू ही खत्ती बैठा ये दुकानिया खोले हन कि अब तू आओ। दूसर दियो। हम ना देबे, जाओ। ना देबो? ना देब यार। ठीक है, ना दियो। मुंह उठा के सुबह सुबह चला आवत हूँ। उन्हों आज जान जी हरामजादो। बेइज्जत करवावत ही हमें। ले जाई सब फूक दे। यार, दोस्त समझ के दे दे, तब यहाँ 50 चक्कर है, वापस करे। देख ले, तोहू कहीं हम। जाओ, देख लियो। बहुत ग्राहक है तोरे घर। इतना देर होइगा, अबहीं तक नाहीं लौटे ये फेर कहिया। एक ठो साड़ी फेरत इतना टाइम इन्हें लाग जात है। जीव कच्चा होइगा एकदम। अरे, हरामजादा, कर कज्जो चाहे जौन भवा। फेरे नाहीं का? फेरन कहाँ भगाए जी दुकनिया से? ऐसे, ऐसे फेर दे सुबेरा। ओ तोहार हम जानी थे नौटंकी, भगाए नाहीं हो तो अपने आए हो। बहुत दबो दे, मरी, मारे ना बता दे। अरे, पसंद बेइज्जत हो गया जाके दुकान। हरामी नहीं के, हरामजादा। वही जाओ। मारा आओ ना तो काट बहाई दे तू है, पैसा लाग है वहाँ। कौन पैसा लाग बाटे? हमार फेर के लेके आओ ना, हम नाहीं पैसा। तो कहे ना भगाई जी दुकान, तब का करे सुबेरे सुबेरे, क्या करे दुकान जाई रे? हाँ, तो हरामजादी। काम भैया। तू कहाँ सार रहे, दुनिया भर कहाँ रहे हो सार तू? अरे वो दीदी रुक लेहन तब। तब गए रहा करवा दे तो रुके का करे सार? रुक लेहन वही ना दे। अच्छा तू ही बताओ, हम 1800 का साड़ी पहनबे करवा अरे कर तक के भाई, ये का फिर ले गए फेर आए। और दुकानी वाला हमें जैसा कुकुर भगाए दी दुकान, कहते कि सुबेरे सुबेरे बोहने पहाड़ पे यहाँ आई गयो तू। बताओ, ये का पता नहीं कौन हरामी भगाए हुए चाहे ना भगाए चढ़ाई दिया था। हम तो ना देख रहा 18,000 वाला। नहीं, 1800 हुआ यार। 18,000 तो नहीं हुए। बताए हम साफ साफ बात तो है। कौन सार बताइस, कौनो बताई दी? वह जौन कालिया टाइप का है। ना, वो खास आदमी ना बताई। वहै बताइस, माने हम वही सुने न, बतावत रहा, बतावत हो। कहाँ सुने? बिगड़वा ना रहा भाभी, वह बतावत हो। हाँ, रहा तो वो अपने लई पर अरे, आए रहा वो। अपने लई पर रहती, 19,000 का साड़ी लेके आ। काहे घरे बलाइस रे, हरामजादी? मारा ना करो, बता देत बा। हमरे ना मौजूदगी में काहे ओका घरे बलाई? अगल बगल ऐसे सट के बैठी रही, मारो इन्हें। छिनार, छिनार तो हइये ही, छिनार तो हइये ही। छिनार उनार ना है, बताए तू कति भूखी रही तो ना, ना, छिनार, छिनार ना है, हमरे साथे कहियो ना भूखी रहा थी। कुकरिन कहूँ का सड़िया चाही ना। 150 रुपए का आँखी ना देखे रहे, कहते 18,000 का चाही। अब ओकर सारे कौन औकात है? कालियावा का सार अपना तो 300-300 का। हाँ, कही सी। अपने मेहरारू खातिर 19,000 का लाई है। हम पीछे सुने ना है। उनका सार का हम मार डार, कसम से बताई था, अगर ये काम कर पकड़ का तो बताई। चलो करे घरे सारे के तब बताई। दो थोपे न हूँ मारो। और जो ज्यादा हुआ था, ज्यादा हुआ था, ज्यादा हुआ था हो। कुछ बोलचा भर नाई सुन परा, मनो सारे लड़े बाजे नाई वही हो। वह अनकत रहन कि मजा ली ही बैठ के। का हो? तू सार हमरे घरे आग लगा के आवे, मार, मार सारे, मार, मार लियो सारे के तो। का? हरामी, आग लगाइबो, आग लगाइबो। अरे सुनबो यार बतिया, पहले पीटे बहाय दिया तो। भाई सारे हमरे मेहरारू का काहे चढ़ाइस रे? आज 3 दिन से मोही कहती परेशान है, साड़ी फेरत फेरत मरा जाइत है। का चाहे? सड़िया 18,000 वाला। सार, तू जाए के बतावत हो कि ई सड़िया लोकल हुए? अरे, गए फेरी वाले से खरीद के ले आए हैं। अरे भैया, हम का करे जाबे कुल का है? हमार कौन गरज है ओकरे? मोहम्मद मारा गोबर का लाड़ बता साले। काले तू झाड़। सार आज तक अपने मेहरारू का 150 के साड़ी ना ला, दूसरे मेहरारू सार करवा चौथ में जाके चढ़ावत हो सार। हम आज तक अपने मेहरारू साड़ी लइबे नाहीं किहन। उ सब नैहरे से काम होके चलत है। हम कहाँ साड़ी खरीद के पहरा पाए? हमरे घर, हमरे घर, हमरे घर सार। 22,000 का सार, 22,000 में कहाँ से देखो, 22,000 के? हमरे मिला रहा सार, हमरे घर मिला रहा सार। दास, बता सारे पूरी बात। बहुत होइ गया तोहार। का होइ गया? हाँ। नहीं कहीं। एक बात जाने रहे हो, अब ना उंगली लागत आवे। तो का के लेबे रे लागी तो? का? साले तू ही तो बैठ के बैठ ना बता रहे हो। पीछे सुने रहा मोहम्मद मार देते। हाँ, जाओ बता ना, उखाड़ खोजो, उखाड़ ले, छोड़ दो ना भाई। काहे जाओ। बताई रे? काहे ना बताई सारे? काहे, काहे बताई सारे? हाँ। काहे बताई? साले, छोड़ साले। अरे, बोलते हुए एक बार दे रहे हो। जरा। पुलिस है, हम डंडा खोद दे है तुम्हारे। जा, जा, जा। हाँ। जा। तो हमारे साले कुत्ता साले। और नहीं परवाह हरामजादी कहाँ? नहीं परवाह ना हो तो भी है ना, घबरे ना, जान ले लिया। बड़ी नीक हाँ। परवाह ही तहार। लागे तो हमरे नहीं बनाओ तोहार मेहरारू। मेहरारू सार वह देख देख जरा था हरामजादा। और का? कुकुर साले, ई सार गाँव में क्यों काम होई, बैठे नाहीं दी साला हरामी। हाँ, नाहीं बैठे दिया। जाओ करे खोजन कह दियो तोहरे सबे। गाँव भर उखाड़ लो झाड़। वैसे हरामी है। सुनो तो हरामी सार बचपन में है ना, हमें बलाई ले जा रहा खेला खेले, वहीं बेईमानी कर लिया रहा सार। अरे तू कर लिया। यार, बाबा जौन बता रहे, बतिया पैदा भय रहता, ऐसे सारे कम्मा मर गए रहा। ई सार अरे फाजिल बात ना कहो, घबरे ना, ये ना रहो। हमरे सारे पटक देगा, सारे पटक, पटक सारे। बड़ा सरियारी खवाए हो, टिटिहरी टांग घता इठा था। हमरे घरे ना देखा करो, बस। तोरे घर हम का करे आइबे? हाँ, तो ना आयो अब। हाँ। हमरे ना रहत मा आइबो। अब तोहर मेहरारू अगर बनाई तो जा। फिर देखो, फिर सार कहीं देखो। तो वो भाभी हरामी थी। मैं लाड़ पकड़े के सारे बुलावत थिन। नाय बला नहीं, अपने जाते बेशरमई। ये तो सूजा ले आओ, लोहार यहाँ जाए, हाँ। बनवाई। अब एकरे सारे गड़िया में पेल दिया जाए। हम ना गड़िया पेले जानी था। तू का पेलबो सार? हरामी साले, बगल एक पर गया ना तू है। हमार दुल्हन वो धरे ही, जौन सिया जात है वो, ओरिवा जौन बीने जात है, हाँ, हाँ, धरे है, सब पियला, गवारिया सब बझाई निकारी। हाँ, हाँ। चलो ठीक है, दिखाई। हरामी सारे हो। झाट, हरामी साले। फोकट चोदू सारे वायर हा परपंच कराए। मार डारी सार कहीं। भाभी। उन्हों देव कर कट दिया तो घर। ओ भाभी। भलाई लाओ पानी लेके आओ, जब या सरिया यहीं धई के चली कहीं हरामजादा। ये तो ताला मारा है। ताला? हाँ। तो सरिया तो यहीं धरा है सारे। तब का अब फोनो करी? फोन लगाओ तो। अपने तो ना खरीदे चली के भाई दुकनिया आप। वहाँ तो धोखा है, अकेले नहीं हुई कि उनके घर के मेहरारू छिनरी ही भाई। तब? हैंड फ्री करी था, तू ही बतवाओ। हाँ, लाओ तो। हेलो। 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 का फोन करी रे भिखमंगवा? अरे कहाँ चली गई तू, घरा ना आइयो? घरा छोड़ के हम भाग आइन दहिजरू पूत, तोहरे बूत नाई बा गाड़ी में इतना कि तू हमें साड़ी पहिनाए पाओ महंगा। कहाँ चली गई? हम भाग आइन, ये जाए हम लुधियाना। केकरे साथे? या एक आदमी बा यही, वो हमार अरे चली आओ राम, तुम्हें बाल देब हमार इज्जत लइके जो कहूँ चली गई तो। हम ना आई घर में हूँ नहीं कहे, तू बहुत ज्यादा हमें पागल समझे रहो, जौन लइके आ रहे 1700 का साड़ी पहिनावे। तोहरे असन ना हरामी न कुकुरिन, हमें सुनाई देखे ना भाई, करवा हमार के भूखा रही रे? हरामी, अब दाँत चिदोर के चला जाबो हम गड़ बाए। भाई अश्लील बोला थी, तुहे तो हम देख लिया पाए। काट देखियो, अब का होई सारे? अब का होई का, हम का जानी, अब की हमार शादी करे अब ये भवा, भाभी तहार छिनार निकर गई, तोहरो सार अब मूड़ नीचे भवा। अब एक काम करो, ये में नाई रह पाई। यका हम फेर के आई थे, हाँ। हमें देसी कट्टा कहूँ खरीदवाओ। ओका सारे दाग जब हरामी कहे, अब हम छोड़ब ना उन्हें सार कहे, चाहे जेले रहे पड़ी। तब ठीक, हम कट्टा के व्यवस्था करी थे। हाँ, जा का फेर के कट्टा लेके आओ तब बताई। ठीक, ठीक। हाँ। Oh no!